अरे यार, 20 रुपये के तो का बोले लिपस्टिकिया होइ गए, और पाउडरवा 30 रुपये के होइ गए, और का बोले, काव कहत ससुरे, फेयर लवली। अरे दादा रे दादा, वो सब फेयर लवली। गोरहर वैसे ही तब्बो गोरहर होती, बिन फुकट खर्चा करवावती। फिर अब तुहे एक चवन्निया नाहीं देबे, चाहे तू 5000 के चालान काटो, चाहे 50,000 के काटो, लेकिन तोहरे हाथों में एक चवन्निया नाहीं देबे, जौन देखिए यार, तो हाँ साहब। चेकिंग लेकिन तो लगौते हो यार, खर्चा पानी रहे ना। हाँ साहब, चलो भाई, यहाँ का बताई थन जगह है। साहब, यही लगाओ, यही जुआड़ी, शराबी सब यही आवत है, यही लगइबो, अच्छा खासा कमाबो साहब। आओ, भागी आओ, खड़ियाओ बढ़िया। जंगल में आई है रे। अरे साहब, तू देखा करो, ये रस्तवे है सब, पूरा गउँवा का, पूरा यही गउँवा है, रस्तवे आई पूरा। बगैर गलती तो चपई है। सही दिमाग दियो साहब। सकेत मनई के चाप दियो। हाँ। और साहब, हम डीएम हो गए तब तो हमें चाप दी और तुहूँ चाप दी साहब। डीएम कैसे आई भाई? ई रास्ता डीएम आई? वैसे का कहूँ आई जाए। अगर मेहरारू वेहरारू बैठा रही तो गाड़ी ना पकड़ो। अच्छा साहब। हाँ, मेहरारू वैसे का होई साहब? देखो भाई, मेहरारू से के जबान लड़ावा जाए? एक तो हमरे घरे मेहरारू एक ठो पड़ी है। ना साहब, तू, हम समझ गए तू कौन मेहरारू साहब। हमारे एक मेहरारू हुई ना, रोज जबान लड़ाई थन। साहब, जानू ना कब लड़ाई थी जबनिया? हाँ, बताओ ढकेलू, हम तनी तारीख वारीख चढ़ाई ली भाई। रतिया के 12 बजे लड़ाई थी जबनिया। हाँ। ई रतिया के 12 बजे कौन जबान लड़ावे लो तो? अरे साहब, तू करे हो कब्बो लड़ाए हो जबान? तू तो हमार लागत है, तो हाँ, तो डर के पाए ऐसे ऐसे होत रहा हो। सदिया करे हो वो। भाई, शादी अब तुम्हें बताए थे। हमसे बड़ा हो तब्बो साहब तू। ढकेलू तुम्हें बताई थे। हाँ, बताओ साहब। कि जब बियाह नाय हमार भय रहा, हाँ साहब। हम बहुत खुश रहे। अरे बाप रे, लागत है साहब अपने जवानी में बहुत बड़ा छिनर रहे। अरे बाप रे। तो इतना का सोचे लागत है ढकेलुआ? अरे कुछ नहीं साहब, कुछ नहीं सोचे रहे। सुन। हाँ साहब, बोलो। तो जब खुश हम रहत रहे, हाँ साहब। तो हमरे अब्बा कहीं चली के बियाह लगाई दी। अच्छा साहब। अब जब बियाह लगाए तो हमरे मन मा गुदगुदी मचा। ए दादा। तोहरो मचा होई। जियरा गदगद होई गए। साहब सही। अरे हमरे मेहरारू तू देख ले हो ना। साहब, फीलिंग जागत है हमरे अंदर। हमरे मेहरारू लेके तो फीलिंग जागत है। अरे साहब, नमवा सुन लिहन जहाँ से कही तन। सुन, पहले बात ते सुन। हाँ साहब, सुनाओ। तो जब भुंडिया हमें देखाइन ना, हाँ साहब। हम कहेन कब बियाह होई। हाँ। मन हम सोची बाप के समझ ना आए के पाई। जी सर। और जब कही दीन बियाह हमार ना, हाँ साहब। तो 15 रोज बहुत बढ़िया चला कहानी। पानी? लावे कहानी। अच्छा, कहानी। लावे पापा जी नाश्ता। दूसरे सोच में अपने जाई थन। अब ज्यादा तुम ना सोचो, कहानी सुनो। पापा जी नाश्ता, हाँ। मम्मी नाश्ता। 15 दिन लड़के हैं? साहब, ना, लड़कन का ना पूछ रहे हैं, बता दो कै लड़के साहब। दो ही लड़के हैं। साहब, एक बात डाउट लागत है, कह दो काव? काव, काव डाउट तुम्हें लागत है हमरो में है? हमें लागत है ना, हाँ। कि ये तुसे भय रहे कि इन लड़कवे इंटरनेट से डाउनलोड होई क्या है? हाँ। अरे ढकेलू, तुम्हें हमरे ऊपर शक लागत है? शक तो ऐसा लागत है शरीरिये देख के। तुम्हें लागत है हमरे ऊपर शक? नाही साहब, शक नाही लागत है, कुछ ऐसे मिस्टेक लागत रहा तो पूछ लिहन। ढकेलू, तू अपन काम करो, हियाँ अभी तक का को आए नहीं है। जी सर। और लाइक बजाए दियो, घर के दास्तान तुमसे पूछत हो। जाओ चेकिंग वेकिंग लगाओ भाई, घर के बात पूछत हो भाई। एक बात साहब से पूछ ली कि साहब आज डेहरिया तुहीं अपन भरबो, अरे हमरो कुछ बारे में ख्याल करो, बात पूछ ली। हे साहब, बहुत विपत है। का बा ढकेलू? तुम्हें विपत है? दाढ़ी में हाथ लगाए थे। अरे दाढ़ी में हाथ ना लगाओ, का भाई? का कही साहब, बहुत विपत है। अरे बताइयो भाई। अब समझा करो साहब, आजकल मेहरारून के। मेहरारू तो समझी थे भाई, बहुत दुख भरी कहानी है हमरो साथ। हे लेकिन साहब, आपन डेहरिया भरे तो का से हमरो भरे दी डेहरिया? धान गेहूं भरे के डेहरी? अरे साहब, तू समझन ना हमरे फीलिंग का। आजकल जाना तो साहब। हाँ, बताओ। पाउडर, क्रीम, लाली, तो का होत है, समझत हो आप थोड़ा बहुत कि ना समझत हो? ढकेलू। हाँ साहब। ई दास्तान तो हमसे ना पूछो, हमरे ऊपर बीतत हम जानी थे ढकेलू। अरे दादा रे दादा, जाई तब। जाओ भाई, फट से पकड़ो। साहब, देखो भैंसिया वाले चाचा का बोले तना इनका काट दे हम। अरे यार, कौन लोग की बात कर रहा ढकेलू? अरे मैं यार। बड़ी रुपया पैबो। बात का समझा करो साहेब, तू समझ नाहीं पाओ। अरे कड़खी भय है जिंदगी मा, और साहेब अपन तो डेहरी भरे हैं। ए ढकेलू, हियाँ आओ। गांड फटा जाता है हमारे यहाँ। ढकेलू। लगाए लगे। हाँ साहेब, हियाँ आओ। हाँ साहेब, बोलो। अरे यार ढकेलू। हाँ साहेब। ये भैंस वैंस के चालान कटियो, कोई का कही? का कही? हैं? डेहरी तो अपन भर लेत हो, हमार तो कुछ वही ना है। भैंस के चालान कटत, नंबर प्लेट है भैंसिया पर, यहाँ देखे रहो? ना, देखे तो ना रहे साहेब। तनको अक्किल ना है ढकेलू तुम्हें। साहेब जानत हो आजकल मेहरारू आई गई, मारे गणिया चार लाठी। तार बियाह कैसे होई गए? विपत वैसे होई गए कि सोचित ला भैंसे के रोक लेते हैं, सारा कुछ मिल तो जात। लाली लिपस्टिक तो ले होते हैं ओकर। तो तू कड़खी आदमी हो कि तू नहीं देत हो सारे। तोहार कैसे हाँ, बोलो। बियाह होई गया, हम नहीं समझ पाई थे। अरे साहेब, काव कही हम। दादा बप्पा हमार छोटे में कराए दी ना, तब का करी हम? यार ढकेलू, तू बात बहुत करते हैं यार, देखो को गाड़ी पकड़े नहीं अभी तक का। साहेब, अभी कौनो ना आए। का करी? अरे बाप रे बाप। ए, रुक, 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 रुक। कहाँ है तीन तीन लोग? अभी, अरे बाप रे बाप। ई गड़िया लागत चोरी से लेके आया का रे बहू? ए साहब, उतर, उतर, नीचे उतर। हमार ना है गड़िया। तब कौन है? ये इनके हुए। ए, उतर, उतर। ए साहब, एका छोड़बो तू? पूरे उतरल हमार दबदबा है, ठीक है? अरे बाप। एक गाड़ी ओ, एक मिनट, भाग गए। तोरे दू जने भागे ना। ए साहब, ए, यहाँ, यहाँ। अरे, ये पूरा उतरल दबदबा बताओ। उतरल हमार। ए साहब, साहब। हाँ, साहब, साहब। कौन दबदबा है रे? अरे साहब, तू ही रहो साहब। अरे गलती हो गई। का कहना है, क्या नंबर गाड़ी देख? अरे गलती बताओ हमें। साहब, अरे साहब, लागत गड़िया चुरा के लेके आवा है। नहीं, चुरा नहीं है भाई हमारा। नंबर नहीं है? दे जंपाइन ना भाई, दे जंपाइन ना। कम बोल दे, कम बोल। साहब, ज्यादा बोल जात है। दे जंपाइन ना। साहब, देखिए, गड़िया में गोली मार देख रे। नहीं, रुक जा, अभी ना मारो। भाई साहब, चालान ना काटो। कुछ ले, का कहना है ये? कुछ ले दे लियो। ये हाथ लगाई। नंबर प्लेट हाथ लगाई थी। कुछ ले दे लियो। ये हाथ लगाई। साहब, कुछ ले नंबर प्लेट भी ना है साहब, ना हेलमेट ये लगाई है। हेलमेट नहीं है। और का है? यहू के काटो, ये हेलमेट नहीं लगाए है। और का नहीं है? गाड़ी में देख का का नहीं है? और ये सब का, ये साहब लागत है कहूँ चोरी के लेके आवा है, देखो फूटा फाटा है सब। हाँ। साहब, काटा जाता है का? का का नहीं गाड़ी में ते बताओ, फटाफट हम लिखित है। मैटर सॉल्व कर देते साहब, कुछ लग कुछ नहीं, तीन आदमी बैठा हो और जबान लड़ाओ तो ढकेलू से तू। अरे साहब, ना जाने तू ही रे। हाँ, देखे ना। ढकेलू देखो का का मन नहीं गाड़ी में। तो साहब का बोले, देखो नंबर प्लेट वो ना लगा। साहब, कुल नहीं। नंबर प्लेट नहीं है। नहीं लगा है। अरे गाड़ी कागज किधर है? हेलमेट भुला के ना साहब, हेलमेट भुला के। गाड़ी कागज किधर? साहब, ये जबान लड़ा रहा, तू ही साहब बात करो। जबान लड़ाओ से रे। अरे साहब, अरे साहब। साहब, गाड़ी कट जाएगी, साहब, और लाई दे के कुछ सॉल्व कर देते। कितना रुपया दिए से? ले ये तो कुछ 150 रुपया। कितना ले ढकेलू? 150 ले लेते साहब। बताए साहब हम? हाँ। रुक जाओ साहब, सोचे के पड़ी हमार। साहब, 60-50 हजार ले लो, 1,50,000। हाँ। तब का? अरे उतने तो हमार गड़िया ना है साहब। 50-60 हजार ले लेबे। तब का साहब, ना बेच वच दिया जाए, नहीं गड़िया जब्त कर। नहीं भाई, तो चालान कटी। नहीं साहब, कुछ नहीं दे के, ओ, मैटर ही खत्म कर देते हो साहब, नहीं तो घर तक बात हो जाए तो बप्पा पियल अब इनके चालान हो गया है। हाँ, अब ले पौती पकड़ो पास। इनका साहब पौती दो। अरे साहब, बिल्कुल ना जाने सन का होए, पढ़े लिखे ना हैं साहब। ए, गाड़ी खींच लो। हट, हट, ले। नहीं साहब, हट, ले जाके साहब, हट, हट, ले जाके साहब। तो दे पैसा। कितने चालान काट दे ढकेलू, बताओ। साहब, 1 मिनट हम आई थन। कहाँ ढकेलू आ जाता हो? अरे यार, 20 रुपये के तो का बोले लिपस्टिकिया होइ गए, और पाउडरवा 30 रुपये के होइ गए, और का बोले, काव कहत ससुरे, फेयर लवली। अरे दादा रे दादा, वो सब फेयर लवली। गोरहर वैसे ही तब्बो गोरहर होती, बिन फुकट खर्चा करवाती। फेयर लवलिया कितने का आवत है, कितने का आवत है? हाँ, 60 रुपये के। चलो, फेयर लवली 60 रुपये के होइ गए। यानी कुल मिलाए के 60 हु, यानी 110 रुपया, हाँ? 110 रुपया ही होइ गए। और सब जौन समझ लियो काला बुंदा, यानी कुल मिला के 200 रुपया हमार होइ गए। ओ साहब, साहब, हियाँ आओ। का भाई? कितने काटे के? है 200 रुपया के हमार भाई है। हैं, लाली लिपस्टिक जौन हेन तेन होत है ओकर, एकदम बोले तो सब अंदर के पूरा सब सिस्टम ओकर, पूरा जौन शरीर के ओकरे होत है पूरा सिस्टम। हाँ। 200 रुपया के होइ गए। अब तुहूँ कुछ सोच वोच लिया अपने वाली का। मेरो जिंदगी में इतना दिन हमारे साथ रहे, बहुत आज पता के बात तू बोले हो। साहब, तोहार हम ऊ होई ना, का कहत? हमार चपरासी कहत नहीं। सारी साहब अरे सोचे दे ढकेलू। हाँ, सोचो साहब। मेहरुआ कही था चाउमीन लावे। अभी बाजार में यहाँ शॉपिंग करे। शॉपिंग कितने करी? ई नहीं समझ में आता, चाउमीनिया तो 60 रुपये के ले लेबे, दुइ ठो लड़के हैं, पैम्पर लागी तो 300 रुपये के पैम्पर के वो होई पैकेट पूरा, और 1000 रुपये को शॉपिंग कैली तो 1300 रुपया होइ जाई। अब लाली लिपस्टिक तो भाई लेबे करी, वो 2000 हमार और 300, 2300 रुपया लाओ मार दे के फाइन। एके बोली हम 3000 बोली, 2300 गिरे गिरे हाल में तो दहिन दी। अरे साहेब, कुछ सोचे वोचे हो? हाँ ढकेलो, सोच लिया। का सोचे साहेब? 3000 के काट देते हैं। दी 3000? काहे ना दी? चलो देखा जात है। तोहार जौन चालान है, 3000 के बना। ई लौंडा हम बहुत 3000 ज्यादा बढ़िया लागत है साहेब। 3000 नहीं देहो, 3000 नहीं देहो। ई साहब जबान ज्यादा लड़ाते, दबदबा बतावत है, एकर गाड़ी में गोली मार दे साहेब। ज्यादा ना हो जाए 3000 साहेब, अरे इतना गरीब आदमी। एक काम करो, बोलो, एक हम पर्चा बना के दे देते। हाँ। 3000 के चालान काटब, नहीं तो मेहरारू हमार नहीं मानी। अरे साहेब, तू कौन मेरा आदमी हो? सर जी, तू मेहरारू खत्ती चेकिंग लगाई दिया। चुप रहो भाई। ना जानियो। जल्दी जल्दी मुंह निकल गए। ए साहब, देखो साहब, कुछ कम लेके हो। नहीं भाई। जुगाड़ लगा। एको रुपया कम नहीं होई। हे साहेब, एक बात कही, ये लौंडा के ला समझाई तनी भर, कुछ समझ मत जाई। देखो, समझाओ भाई। ऐसे आओ। का रे? साहब, बोलो, बोलो। ई बाप रे बाप, ई गड़िया कहते, गड़िया की गड़िया? भाई, गड़िया। अच्छा, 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 गड़िया। तो एक बात कही। बताओ साहब। हमरे ही काहे लेकर जाते दोनों जाना, जानते उन्हों मेहरारू, हमरे मेहरारू। 2300 रुपया दवाए देने तो तोहरो गड़िया डाउन कर देबे। तो साहब, मेहरारू हमरे ही। मेहरुआ तोहरे ही? हाँ। कौन मेरी ही? करिया, करिया। ई बाप रे बाप, करिया, करिया। चल ठीक है, कौनो ना आँखिया में पट्टी बांध के का बोले, ये का साहब? अरे कुछ ना, कुछ ना, तू बहुत बढ़िया लवंडा हो। साहब, छोड़ दो, जा रहे नहीं, वही मेहररुआ के नैहरे, दूसरे गाड़ी लेके। 2300 रुपया दवाई दियो। हाँ, चलो। हाँ। नहीं साहब, कम करा दो। अब गणी में गोली मार देबे, ई देखा तो कुछ, देखा तो का होई? नहीं साहब, रह दो। तब आओ। दवाई दे 2300, आओ, आओ। चलो कहीं। जो टांग ले दो। साहब, ले, एका समझाए उमझाए दिया हन। अब पावतिया है ना, बना है ना, पावती बनाए दी है। हाँ, तो दे, उनका समझाए दिया। साहब, तो दे, मालिक का अपने समझाओ, मालिक का समझाओ अपने। 2300 मने पड़ जाए। ठीक है साहब, तुम ले लो। साहब। देखे लो। हाँ साहब। इनसे एक आने में पैसा लियो। ऐसे आओ। ले लो साहब। लियो साहब, निकाल देते हैं पैसा वाले। चुप रख दियो। पीछे ना। हे साहब, 200 लौटा देते। दे, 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 पूरा दे। 200 लौटा देते साहब। बहुत कंजूस है, नहीं? मैं खड़े साहब। नहीं साहब, लौटा पब्लिक ना जाने, पब्लिक प्लेस में काहे नहीं लिए हैं, पता है तुका? काहे? कि वहाँ पब्लिक रहते लोग। अच्छा, अच्छा। तो पब्लिक मान लिया तो का बोले, सरकार गणी में गोली मार दी। नहीं तो ठीक है साहब, तो हमरे जाई साहब। हाँ। जय राम साहब, जय। जय राम, जय राम। निकल, निकल, निकल। साहब चली थे, जय राम। जय राम। राम राम साहब। तो उतर लटवा, तो उतर, उतर। हम अपन गाड़ी चलाए, तोरे चलते ससुरे चलान में। तोरे चलते चलान भाई ससुरे, ठीक है? काट लियो ढकेलू। अरे साहब, जब ये धई के चला गवा है। अरे देख ले, ओरिजिनल है। ना ही ओरिजिनल है। हाँ, कौन भरोसा? ना ही 2300 रुपये के मारे रहे ना। हाँ। अरे 200 रुपया इतना कंजूस साहब, 200 रुपया कहाँ लाओ, आओ दे दो साहब, हमें दे दो 200 रुपया। चलो ठीक है, कोई बात नहीं। 2300 रुपया। अब देखो जाए, देखो गाड़ी घोड़ा आवत है। अरे अब साहब जाई थे, हम देखियो कि, हैं? चली तब साहब। जब देखो भाई पकड़ो, अभी तो इसके काटा गया है। साहब तब लगा, बंद के नीचे रख लिया हम तो कैसे। और हो जा झोल पत्ता। अरे, अरे। और ढकेलू भैया का हाल? बढ़िया, बढ़िया। अरे, कहाँ ऐसी कहाँ? ई जंगलवा में का करत हो? अरे, अरे, साहब, बड़के साहब के उ रहा, कहीं जाओ लगाए ले चेकिंग वेकिंग, तो साहब बैठा हुआ, देखो हुआ। अच्छा, अच्छा। हाँ, तो कहीं लगाए ले। चलो। और ऐसी कहाँ? अरे, थोड़े काम रहा तो गए रहन तो हम। अच्छा। अरे भैया, तब जंगलवा में ड्यूटी लाग जाता है। का करी बड़कनू? हाँ। साहेब कहिन तो करे के पड़त है, जानत हो। अच्छा, कुल झोल पानी के चक्कर में। झोल पानी चक्कर में। एक काम करो, हाँ। तू चुप्पे निकल जाओ, नहीं तो साहेब अदे देखो मोबाइल चलावत है बैठा, अरे तो बिजी है। तू है हो नहीं। निकल ले, निकल ले, निकल ले, निकल ले, जल्दी निकलो भाई, देखना है साहब, निकल ले, निकल ले, फटाक से जा, निकलो, निकलो। ए, कहाँ, कहाँ? जाए थे घरे और का? घरे तो, ए ढकेलू, ये आओ। हाँ साहब, बोलो साहब। आंधर हो, इतना बड़ा मनई नहीं देखात जात है। अरे साहब, पहचान के हुए हैं तो छोड़ दे। लंगोटिया यार हुए, हमरे सब साथ में पढ़ा जाता है। हाँ। लंगोटी यार और अंगोटी यार यहाँ नाहीं चलत है। यहाँ ड्यूटी करे आए हो कि रिश्तेदारी निभावे आए हो? अरे साहब, तब पहचान के साथे हग्गा जात रहा, साथे मूता जात रहा। अरे साहब, ना जानियो, एक बतिया उरो है, ये हमार गड़िया धोवत रहे, हम इनके गड़िया धोवत रहे। हाँ? ई कौन मेरे? अरे साहब, बोल ना, बचपने से यार दोस्त। बचपना दोस्ती यहाँ नाहीं चलत है। हाँ। यहाँ आए ड्यूटी करे ढकेलू। हाँ। आज तुम्हें इस्तीफा देक पड़ी। अरे नाही साहब, हाँ। भाई जो लंगोटिया यार। लंगोटिया, इनके तो ऑनलाइन चालान काटब, हेलमेट नहीं लगा है। अरे साहब, ना जाने, अरे हेलमेटवा। साहब, ई गउँवा है, तब का गउँवा में क्यों हेलमेट लगावत है? जंगल में लाइक चेकिंग लगाई दिए। साहब, हाँ। हेलमेटवा घरा रखे हैं। घरा हेलमेटवा का करत है? हमसे कहत रहा है हेलमेटवा रखे हैं। घरा रखे हो? पूरे थोड़ो गए हैं ना, क्यों कहूँ है ना, चरवे जाए 1 किलोमीटर में, तब के हेलमेट अच्छा है साहब। 500 का चालान के काटे दी, रुक जाओ। अरे नाही साहब, तू हुआ, अरे दोस्तदार हुए हमारे लंगोटिया यार। 800 रुपया के यार। दोस्ती ये नहीं चलत है। 30 है, वो बढ़ावा जात है, बढ़ावा तब बढ़ावा। चाय पानी ले लिया अपन। ए साहब, ये का करत हो? अरे सब साहब हटाओ होगा कुल ना कुछ करो, दोस्त लंगोटिया यार। 1000, 1000। अरे बाप रे बाप। 1000 काटे दी, रुक जाओ। अरे साहब, अबही तो अपने मुँह से 500 कहत रहे हो, 1000 कहत हो। ये ढकेलू को सब बढ़ाए हैं। अरे बड़कनू काव कही। साहब, वो बहुत खड़ूस है। अरे तो 500 बताई नहीं तो 150 कम कराउते तो तू और बढ़ावत है, कौन मेरे कहा तोहरे वजह से बढ़ाई थे। रुको भाई, थोड़ा नेटवर्क स्लो है, जंगल है मैया, कहाँ लगे ढकेलुआ। मौका पाइब कहे का चाप दे। एक दाग के का बोले, 3 स्टार है, 6 स्टार पाई जाबे। अरे साहब, ये का करत हो? अरे साहब, तो दाढ़ी मत लगा। अब 1500 काटब यार। अरे हाँ। दादा, ये तो बढ़ा। नहीं भाई, 1500 का। चालान ना काटो सर। 1600 रुपया। अरे बाप रे बाप, ये तो बढ़ावत जात है। ढकेलू, हमार तोहार रिश्ता से खराब हो जाई। ये साहब, देख लियो, दोस्तदारी हो जाए। 2000। बचपन के दोस्ती है। बाप रे बाप रे। हमार तोहार रिश्ता अब खराब हो जाए, याद रखियो। काम करो, साहब का कुछ झोल पानी करके जाओ। तो कहीं तो 200 ले लियो यार। 2000 का चालान तोहार काट रही थे। 2500। अरे बाप रे बाप, तो ज्यादा बढ़ा। हमार दिमाग है बहुत सटका, इ ढकेलुआ का दोस्ती क्या चल रही भाई? उधर हम बात करने लगे, आप जाने दो, जाने दो, जाने दो। ड्यूटी यार करे आओ। दे दो, ऑनलाइन कर दियो। साहब, हमार बात सुनो। हाँ, सुनाओ। अब तुहे एक चवन्निया ना देबे, चाहे तू 5000 के चालान काटो, चाहे 50,000 के काटो, लेकिन तोहरे हाथों में एक चवन्निया ना देबे, जौन करे कोई काटो चालान, जाओ। जाओ, 2500 के चालान काटे। हाँ, से हमार तोहार मतलब सबसे बड़ा दुश्मन हमार तू ही हो। अरे बाप रे बाप। 500 भैया कहाँ आलू होत रहा, कहाँ 2000? साहेब, बहुत तो काव कही साहेब। दोस्ती नहीं चलत है भाई। अरे साहेब, तो देखा तो दोस्त साथे हग्गा जात रहा, साथे मूता जात रहा। आए। और देखो आदमी, और देखो। अब काव कही, हमसे कहा था तू हमें निगाही के सामने ना आयो। ये बताओ, हाँ साहब। जंगले में आयो दोस्ती निभावे, एक तो इतना खराब जगह चेकिंग लगवाई दियो, और फिर यहाँ दोस्ती निभावत हो, निभा लो दोस्ती तू। अरे साहेब, अब का कही, दोस्तदारी रहा, इसीलिए साथे हम हग्गा जात रहा, साथे मूता जात रहा, उ हमार गांड धोत रहा, ओकर हम गांड धोत रहे। अब तू ओके गांड धो या उ तोहार गांड धो, अब तो ओके कट गए है। अरे साहेब, और जाके देखो भाई बाहर। वो का रहा हो, अकेला मिलत तो का चाप दे ढे के। हमारे तो सब काटी ना, साहेब कहियो अकेले मिले हैं, बंद के गोलियां ना गणिये में उनके दाग देबे। अब तीनों स्टारवा जो लिहा ना है, उनके जगह अब हम होई जाबे। बात खलास। अब मेहरुओ को उनके के देखी, अरे हम चल जाए, खर्चा पानी हम ही दिया करब, दुई दिन में रखब। अरे बाप रे बाप।